ला नंबर देखा। हाँ। अंगूठा रखा, अंगूठा, अंगूठा पहले पे। हाँ, चला अंगूठा ले ले। नंबरवा देख लिया। ठीक है, यही वाला। ये वाला चाहिए जो लास्ट 33 बाटे? हाँ, यही वाला, यही वाला। चला, ठीक है। ए भैया। हाँ। एक सिम चाहिए भैया। मिल जाए। भैया, हमको जियो चाहिए। मिल जाए का भैया। का लागे भैया में? आधार कार्ड लागे। आधार कार्ड लागे? हाँ, आधार कार्ड है। ठीक है भैया, आवत। हाँ, जाओ। या तोहार जो ना है, एक ही फोटो ले ली बस उनका। आँख खोले बंद करे, हाँ। अरे यार, ठीक से खोला बंद करा। ए भैया, ला। बस, ले ली। आधार कार्ड लाए हैं। तोका ले गया सिम ना? हाँ भैया। का के मेहररुआ का आधार कार्ड लेके आई है? अरे यार, सिम तोका ले, हाँ, मिल जाए, एकदम जा, आपन लेके आओ आधार कार्ड। ठीक है भैया यार। जल्दी जा। जाने भैया, 15 मिनट बाद तोहार चालू होइ जाए यार। अच्छा, अच्छा। और ओकरे बाद हमें कुछ करे के ना आए तोका। ले गया, मोबाइल में लगा लिया है। भैया, आधार कार्ड लाए हैं। हाँ, आधार कार्ड तो मान ले ठीक है, फोटो लाई है? नहीं भैया। जा फोटो ले जा। अरे यार, इतना बतावत चाहे हुए, बार बार अरे यार, एक ही टाइम कैसे बताई दिए भाई? एक ही टाइम हमका तोका बताओ। नहीं, नहीं, बता दो। सीधे से नहीं आए। नहीं भैया, हम नहीं चिन्हते। ग्रामीण बैंक की भाई, जहाँ पासबुक का प्रिंट होते, हाँ, हाँ। वहीं ये पासबुक प्रिंट करते हैं। अच्छा, अच्छा। ये उसमें जानता है, एक टाइम हमका तो कुछ कहा थे। दौड़ावा था। हाँ, तो दौड़े ही थे ना। चला ठीक, हमका तो भैया। हाँ, ले तो हाँ, सीधे ही है। भैया, ले। फोटो। चला, फोटो ठीक है, आधार कार्ड हो जाए। यार भैया, एक कदम बता दे, चाहे अरे यार, हम जान दे, तू मेहरारू के लेके चला आऊ क्या? तू तोका ले जाए यार, लेके चला यार, आधार कार्ड मेहरारू के कहू दे ना। बता रे, आधार कार्ड फोटो ले जाला। अरे, आइए तो रही। ऐसे खड़ा हो। आँख खोला बंद करा। अरे ठीक से खोला बंद करा यार। ई कैसे? ऐसे बड़ी करा, फिर ऐसे बंद करा, फिर खोला। हाँ, ठीक है। ले बे, अंगूठा लगावा। अरे यार, ठीक से लगावा, फिंगरवा मैच ना करत बा। एक बार हाथ के लगावा, ना ले। वाह यार, फिंगर ना लेत बा। कहाँ जो रहा है, आधार कार्ड अपडेट करावा है। आधार कार्ड अपडेट कराई यार। फिंगर ना लेत बा। एका चला जा पोस्ट ऑफिस शीतलागंज। हाँ। वहीं जाके का अपडेट करावा। बहुत दौड़ाया भाई तू यार। अरे दौड़ा, तोहार जो ना डॉक्यूमेंट है सही नहीं, हम का करें? अरे यार, एकदम बता दे क्या यार? अरे यार, कहाँ गई? आधार कार्ड ले आवा, फोटो ले आवा, अब कहा था आधार कार्ड में नंबर लिंक करावा यार। अरे जब लेते ही नहीं तो का करी यार? ये बड़ी अच्छी बात अब बैंक में तू ना, जो ना प्रिंट आउट करा थे, तो कहा सर्वर फेल होई गया। जब रात बताई थी। अरे तो रात हम बहुत भैया सर्वर से खबर उसमें काम बा, जो सर्वर ना चलता है तो आप फिंगर ही ना लेता, का करी बतावा? का करी बतावा? का बा? अरे यार, कैसे रे तू ऐसे बोला थे? जब एक फिंगर ही ना लेत बा। हाँ, दे दे, जाए दे। अरे, फिंगर वाला ही ले रहा है का? वह देखा था ही हम। नहीं, ये जनता ना, बैंकिये में जो ना, यहाँ प्रिंटर मशीनिया है, हाँ, हाँ। वहीं पासबुक प्रिंट करते हैं। एक दिन हमहू गए रहे, जनता है इनके लगे। अच्छा। कहें जो ना है, तोहार पासबुक जो ना है, प्रिंट के साथ कर, अरे यार, प्रिंटर मशीन खराब है। क्यों रे? तो जो ना हम देखे भाई कि जो ना हमारे समझ में इजने प्रिंट कर बतावा, बस दोपहरी में नहीं तब बतावा, हम घाम होत बा, गए सारे जनता पसीने से तरतर हो गया, अपने एसी में आराम से बैठा रहा। और खाली इनका कहा कि पेला तो है कि 50,000 सैलरी होए, आराम से एसी में गांड फैला के बैठा रहा। तो भाई, सोचा हाँ। तो ही यार, कहाँ के इनका भी दौड़ा बहुत दिन बाद भैया ऐसे हमें तो झांसा में नहीं तो बहुत सही करा भैया। का ऐसे उधर हमें तो दुकान पे? नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। जब अड़ुआ था, तबे हमें तो दुकान चला थे नहीं। बहुत सही करा। सही करे ना? सही करा, सही। एहसास होए के चाही, हमारे तो दर्द इनका एहसास होए के चाही। नहीं, सही है भाई। बैंक वाले हैं, हाँ, खाली बहुत सही करा। खाली कही दे यही बस, हाँ। यही फेल है। और ओकरे बाद जब पूछबे ना, डपट भगाई दी है। नहीं, ठीक है। आज इनका ई चीज एहसास भा होए सही कहा। कि हम गलत करी थे। आवे सारे भैया भी अपडेट कराओ गया है ने, फिर है, फिर एक दौड़ा। नहीं, दौड़ावत रहा बन। बिल्कुल दौड़ा। तबे हम सोचा था कि हमारे इतना जल्दी मिल गई इनका, अरे इतना यार, तो हाथ मिल ही जाए, अब भाई, हम ना चीन पाए। फिंगरवा हुक ले देखे ना। हाँ, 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 देख तो जानबूझ के हमके साथ दौड़े। अगर अकेले दुकानदार रही जाए। अच्छा। कहाँ जाइए ये? हाँ। हाँ, आइए फिर लौट के। हाँ, इनका हम कम से कम एक हफ्ता दौड़ाओ। बिल्कुल दौड़ाओ। सही करेंगे। एकदम बहुत सही करे यार। हाँ। चला, चलिए भाई। ठीक है, चलिए। ठीक।